दे, या हियाँ बैठो। देखाता है। हम कहते हियाँ बैठ जाना। देखाता है ना, देखत ना, एकदम सफा देखाता है। औरो मनई देखाए के चाही। यहीं खड़ी रहो, ठीक, यहीं बैठी रहो, ठीक। जा। कुर्सी पर नहीं बैठे, देखा, कुर्सी पर नहीं। ऐसे, ऐसे खड़ा रहा। चला भाई, बैठा। हाँ, चला। चला, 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 यहीं बैठा आवा। मनई बटोर ले। हम यहीं बैठब, तू बेफालतू काम, वो से ना बैठ पाओ। मनई यहीं का कहबो? कह दे दुआरे बैठी। नहीं, आओ, दिन दिन बोलू। खड़ी हम बात करू, कुछ आई है, का यार। ऐसे खड़ा हो। चुप रहा। जा, बुला के लेके आवा जल्दी। जब मनई आई है ना, तो ऐसे बोलू। भैया रे, नहीं, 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 नहीं। कैसे बोलबू तू, अपन एक्सपीरियंस बतावा। का बोलब? आइयो। आइयो। तो एमा केउ देखते नहीं। इंस्टाग्राम पे जो देखते ना, ऐसे मनई भरा थे। चलते नहीं ढंग से, कहाँ से हुए करे? सब मनई पहले मर के आए का? नहीं बोलम ना। अरे देखो कोई भाई, अरे देखो कोई भाई। ए हेलो गाइस, ए हेलो गाइस। और देखो। Hello guys. Hello everyone. यार देखा लाइव में के। Hello, hello. ये हम और खा जाती। वो देखो, मेरा बेटा कहाँ पे बैठा है। ये आइए मंगरू। मंगरू, मंगरू है। भैया हमको जाना था। ये हमको जानते होंगे ना? हाँ, बिल्कुल, नीचे आओ। नमस्ते, प्रणाम। ये काहे दांत निकाला था? हम दिखा दे, दांत निकाला था। ये देखो, राजा है ये। हम बाहर बैठे हैं ऐसे। ये हम भैया, यार देखो, हम लाइव में चलता ही। नीचे आओ, नीचे। हे एवरीवन, कैसे हो आप? नीचे आ जा, नीचे। हे। अरे राज, हम पहले दिखाई तो ठीक है। नहीं दिखावे यार। अरे कौन बैलून आया? देखा था दूरी से, मजा नहीं आया। ये मनई शर्मा ये। मेरा कमेंट पिन कर दो। के हैं शिवा। हाँ, जैसे मामा। क्या हुआ बेटा? मतलब, ये का बोला था, मेरा कमेंट पिन कर दो। पिन का मतलब का होता है? हम समझ नहीं पाते। क्या बोल रहे हो आप? कम हो गया फिर। क्या देखते नहीं हैं? हेलो। इतनी बारात उरात आवत है। हाय, हाय, बोलिए, कैसे हो आप सब? ये हेलो, हेलो। अरे, मारत का है दीदी हमरे। कहाँ, कहाँ, कहाँ? इधर, इधर, इधर आओ। बैठो। हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? आप ठीक ठाक है ना? देखो, मेरी दीदी ठीक है एकदम। एकदम मस्त है। हाँ, आप लोग बताइए कैसे हैं? आज धनतेरस है, आज धनतेरस के लिए दीपावली जरूर जलाना चाहिए, दिवाली। आज धनतेरस है, इसीलिए हम सोचे लाइव आ जाएं। आप सब लोग बताइए, खरीदारी की कि नहीं की, कमेंट में जरूर बताना। बिल्कुल। हम तो गए हुए थे, बहुत तगड़ा खरीदारी किए। क्या लेके आए हो? वही जो झाड़ू, मिठाई, जो सब कुछ होता है, आसन बर्तन, वही खरीद कर लेकर आए। तो आप लोग भी बताइए क्या क्या लेके आए हैं। थाली जरूर खरीदना। नहीं, झाड़ू जरूर खरीदना और चाहे को ले, कुछ ले। धनिया जरूर खरीदना, धनिया। धनिया और धाने के लावा जरूर खरीदना। ये तो जल्दी सीन में लेते नहीं कोई। ये देखो। इसलिए ये दूर जाकर खड़े हुए हैं। इसीलिए लाइव नहीं दिखाते। हमारो लाइव ले। भैया रे, झाड़ू जरूर खरीदत जा। ए जो है, बाबूजी के रील करते हैं कभी कभी। कभी कभी बुढ़ऊ बन जाते हैं हमारे। भैया रे, झाड़ू जरूर खरीदत जा, ताकि मेहरारू बढ़िया स्वागत करे झाड़ू से। अब तुम्हारा स्वागत पहले हुए। नहीं। हम बैठब ना, हमरे खातिर कुर्सी लगावा। ला, कुर्सी लगावा, उनका खातिर बैठे। कुर्सी खाली लगावा ना, गिरा। 5 मिनट तो नहीं हो गए, 5 मिनट से ज्यादा हो गए। पकड़े बा, देखा। पकड़ ले ज्यादा। कैमरामैन हमारे देखिए छत पर खड़े हुए हैं, दिखा दो। झाँक रहे हैं, झाँक रहे हैं वहां से। 10 मिनट हो गए। ये देखो, वो झाँक रहे हैं, वो देखो। जीरो हो गया, के कर खत्म, खत्म, खत्म। कट गया रहा ना बेंची। कट गई? नहीं, नहीं, अब आई, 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 आई। एक जने जुड़ा। असल में बहुत नेटवर्क वीक I है। ऐसे लाइव चलाओ तो अंताक्षरी खेला तबो कर देने। बोलो। हम तो खाना ना खाए। बोलो, बोलो। तू तो बोला बाबूजी। राजा। बाबूजी ना है भाई। अरे बोला, सबके बोला ना, सबके, अब जे जे यहाँ सब बोल सकत है ना। के लाइक कर दे। अब बता के करे। हम ना आए थे, अब तो हम तो आकाश कॉमेडी के बता दे कि नहीं। बतावा, बतावा। यही जो है आकाश कॉमेडी के, जिनके वजह से आईडी से चल रहा है हमारी कॉमेडी। आप सब लोग जरूर देखिए। भैया, अरे कमेंट में जरूर बताया, हमका पहचानत आ कि ना, ना पहचानत होए तो वो बताया, लेकिन कमेंट में बताया जरूर भाई। आप लोग इनको चीन्ह रहे हैं तो बता देना, जान रहे हो तो, अगर ना जानते हो तो वो भी बता देना। ज्यादा चीजें नहीं दिखती। सही बोलते हैं भैया, बोला है। अरे हम का बोली, सब मेंबर तो है। भैया आज हमारे चश्मा नहीं लगाए हैं। ठंडी आ चुकी है अब। दिखात नहीं। अपना गरम कपड़ा निकाल लीजिए। ठंडी तो बढ़ रही है, खास करके सब निकाल लीजिए। सब निकाल लीजिए, गरम कपड़ा निकाल लीजिए। रजाई, गद्दा। कहाँ तक देखे हैं अब? हाँ? कहाँ तक देखे हैं अब? लिखा हुआ नीचे। हाँ। और कौन लिखा है? ये जो है डांसर साहब, भाई साहब, कौन डांसर साहब है? हम कहत नहीं उनके। अरे तुमको कहा था? बोलत रहा। क्या बात है? ये कौन है डांसर साहब? ये तो है डांसर साहब। ये तो है डांसर साहब। कौन है आप, नाम बताइए ना। 2 मिनट और कर सकता है। इतना देर बहुत आ गया है, ज्यादा देर लाइव ना रखे। खाना वाना बना लू? अब नहीं, खाना नहीं बनाया। हम सब लोग कोई झांक रहा है वहाँ छत पर से, लेकिन दिख नहीं रहा है। बोलो दीदी कुछ। अच्छा, मिला जुड़ गया है, इनका पहचान नहीं पावत है, एक दो दिन लाइव करो, पहचान नहीं। हम सब लोग बहुत ठीक हैं, बहुत मजे में हैं। आप सब लोग कैसे हैं, बताइए। अरे, हमका जिन दिखावा सबका। ये देखो। अभी तो हम नहीं, नहीं। बोले जा, बोले जा, कहते भैया रे कमेंट करें, काहे कमेंट ना करते? भैया रे कमेंट वमेंट जरूर करे जइहें। करे जइहें ना, करे जा। लाइक करे जाए। देखत होए तो आप लोग। वीडियो रोज डेली पड़ता है, कभी ऐसे मजबूरी आ जाती है, वीडियो नहीं पड़ता है। हम ठेके पे ले जाते हैं। ज्ञान मंदिर जाए पड़ता है। बोलो, बोलो। घुमा दे तू। तू अपने के घुमाए रहा, पर इनका भौजी पिसावत रहा। काहे? अरे, मेन तो आप है, हम हाँ। ना बोले चाहते। आकाश भाई डायरेक्टर कमेंट कर। का लिखे हैं, लिखे? आकाश भाई डायरेक्टर है, मेन। आकाश भाई डायरेक्टर। का लिखा है? अच्छी। अच्छे लोग, कॉमेडी बहुत अच्छी लगती है। भैया रे, हमार तारीफ करे खातिर बहुत बहुत धन्यवाद आपका। ऐसे प्यार दुलार बनाए रहिए भैया रे, और कमेंट खटाखट करे जाए बस। हमार रोल कैसे लागत है, आप सब जरूर कमेंट में बताइए। ठीक ठाक लागत है कि नहीं लगता, वो बताइए आप लोग। जौन कमी हो बताइए। जो कमी हो वो बताइए, हम पूरी करेंगे। 16। 16 मिनट बाद। चल, बोला, कहिया खत्म कर। चलो ठीक है भाई लोग, हम सब लोग अब अपना ये लाइव बंद करने जा रहे हैं। चलो भाई लोग, हम इसको लाइव बंद करने जा रहे हैं। आपसे फिर मिलेंगे कल इतने समय। कल फिर मिलेंगे हम आपसे। आप लोग लाइव में आना जरूर, और लाइव को जितना हो सके आप लोग लाइक जरूर कर दीजिएगा। धनतेरस की आपकी हार्दिक शुभकामनाएं। आप सबको। आप सबको। बोलो भौजी, बोलो। चलो ठीक है, हम सब लोग लाइव बंद करते हैं। चलिए भाई लोग, आप लोग देख सकते हैं, हम आ गए हैं, बगल में ही थे, कुछ काम कर रहे थे। चलो भाई, आज लाइव बंद करते हैं, आपसे फिर मिलेंगे नेक्स्ट। नहीं, नहीं भाई लोग, आप लोग गलत मत समझिए, हम रोटी नहीं बना रहे थे, बगल में ही खड़े थे। चलिए भाई लोग, हम कल लाइव करेंगे आप लोग के साथ में, इतने ही टाइम कल करेंगे हम। चलिए भाई लोग, हम खत्म करते हैं हम लाइव को, लाइव को खत्म। खत्म।